ए छोटकी, अरे आवत जा, निकरत जा, भितरान हू तू सभी। लेसुन बोवइ क बाटइ। खाए बिना त एक एक पउआ न उबू गुचुलबू। जब ले एक पसेरी लेसुन नहीं तब ले सब्जी न बने। अगबई तेल मसाला हचक के नाई नाई बनावत जाथिन, मनई क हैजा धइले एतना नावत जाथिन। अउ चला ओका बोआवत जा। का भा दीदी? का भा दीदी? कहाँ हइन कऊ जनी? पता न कनी कहाँ, वो तो सोई बैठी रहती हरदम। हाँ, तू का करत रहू? हमहू सोई रहे। हाँ, तब आपन नाय बताऊ तू। लेसुन आई केतना बड़ा बड़ा जामई लाग बा, कहिए क धरा बा। ई नाय कहत हऊ खेते में चली बोई देई। हाँ, हमहू चलत है, ओनहू के लियाए चला। हाँ, ओनहू के लियाए चला, ओनहू के नाय। हाँ, ननदियो के लियाए चला। हाँ, ओ बस लेबै बदा है ना, गुच्छा गुच्छा टांग रहा है, कहीं माई हाउ लेबै, हाउ लेबै। हाँ, तब का? यहाँ दइया एतना महंगा लेसुन रहा, देखत हू। हाँ। 400 रुपये किलो चला गा रहा। तब का? और दुई तीन गुच्छा रहत रहा, अपने कबहू लेसुन चुकत रहा? नाही दीदी। खाई हमसे फेंका जाई, यहाँ दाई देखू नाई, केतना हम सब फेंके हा, झुराई गे रहा कुल। हाँ। चुकतई नाई रहा। अरे यहाँ दइया जवन दीदी लोगे लई गइन है, हाँ। उही के मारा चुकी गवा। घरे में टांग देथिन बूढ़ा ना, इनसे सस देखा नाई रह जाता। अउ खिचड़िया के दिने चोरी से बोरवा में नाई देथिन। हाँ। तू देखतू नाई, यहाँ दइया सुन न टांगे जिन, यहाँ दइया नीचे कतौ रख दे, नहीं तो उनकर सक नजर जात है। हाँ। हाँ, और एक काम करू, अपने अपने नैहरे भेज दू थोड़ थोड़। हम त अपने नैहरे भेजब, हमरे ओरी खेत ओत नाई न, कहब बूढ़ा के देखा देथिन। हाँ, देखा, पूछबू तब न। अब ऐसे दे देबू, कहीं चट्टिन हइन। पागल हो गल हू का? एहर ओहर कतौ सरक जाए, धीरे से बोरा सोरा में भर के हहराई फेंक दिहू। ओकरे बाद जब तोहार भैया यहीं जाए लगही, फोन कइ के बताइ दिहू कि भैया वहीं एके बोरा फेंके है, उठाए ले है। अच्छा। अपन होरे से उठाए ले जइही। हाँ। हमसे चालाकी सीखा ना। तू सब खाली भतारन के लई लई सोवई बिदा कहि दे, ओका बिना चालाकी खूब देखाउबू। ओका बिदा केहू सिखावई न पावई। 7 बजा संझा बक लेके घुसुरू। हाँ। अउ वैसे कुछ कहि जाए त हाँ, हाँ करे हइन है। तब चला। ए ले, कहि दो नहीं लहसुन लेके आवई। ए दीदी। ए हो, ए ननद रानी, गुलाबी गुलाबी पहिन के टहरा जिन, इहाँ आवा। इनहू के लियाइ चली। हाँ। खाली हे माई ई दे दे, हे माई ऊ दे दे करे रहथिन। का भौजी, का बोलाऊ है? इतना टेस में रहथिन है कि का बताई, जियरई जार देथिन, इतना सजी रहथिन। हाँ। अउ एक तई रच गयो सजी जात है, निकेउ लागत है। हमार त देह जर जात है। का करे नजरिया आवत है, कुल दाना निकले लागे हमरे। दाना निकले, वैसे ही मार निकला, बस सरी यहीं माथे पे मार पोचकी पोचका और कहत हईं दाना निकल जाए। ओसी त नगदई लागत है। हाँ, नगदई लगबू न, रोज क्रीम लगावत हू, एक से एक। तू लगाव करे। हाँ, हम का लगाव? तोरे से डर के मारा मंगाउबई नाई करती कि पोतई लगबू कि नाई रे। हाँ। मंगाई हम पैसा लगाए लगाए, दे भाभी दे दे, भाभी दे दे करही, पोत लही नहियाउ न पउबई। जीव जर जात है, जानत हू। हाँ। हाँ। ए, मर गए का रे? का दीदी, ये छीलत रही है। छीलत रहीन है, खाई बिदा हईन। ए त और एक पसेरी लहसुन नावथिन। हाँ। ए दीदी, तोहई यह नाते बोलाए है कि यह चट लहसुन बा, चल तू मेड़ियाई दे तू, अउ हम सब डाल दे, तो ओकरे बाद तू तोप दे तू। हमरे नाई आवत ई कुल, हम नाई करे है कबहूँ। हबा हब गुचलई आवत है। त केकरे नाई आवत, पैदा होत लड़किया उहो हाथ मुँह में नाई लेत है। अरे छोटकी, तोका का बताई, सुबेरे आलू कौर देहे, एक मारा हम नगद नाई बनौती, जानत है हम छू देई त नगद होइ जात है। अरे लगिन दीदी। भात लइके गुचुलई। जवन तू अलुइया कौर रहो, बहुत नगद रहा, काल तनी फिर कौर दू सुबह में। इहे गलती कई देइत हम, नगद नगद बनाई देइत है, सब परछ जाथिन। एक काम करा करा, बनउबे जिन करा करा, हाँ, अपन नून बनई। झोंकी एक दिन, तब समझ में आए। घोर देवा करा ना गंगा जल। हाँ, चला लगवावा लहसुन। नाई आवत भौजी हमरे, ई कुल हम करे नहीं, एमा माई करे बाटे कुल। माई का करे बाटे? हमरे अइबे नाई करत। हाँ, अइबे नाई करत, खाली खइही। चला हम सबे बताइ देम ना कैसे बोआत है। तब का? हे दीदी, के सीटिया निकाल दे रहा कुकरवा का? अरे मंथरा। और के? चुराई के रखे हुआ सीटी खोल के भात खात हईन। अरे तू है का बताई, मसाला भूजत रहे, आलू पका नाई रहे, तबे दे भौजी, निकार भौजी, प्लेट लई लई बैठी रहीन। अउ एक जनी और जवन हईन, उनकर त बात ही एतना भात लइके बैठी रही रे, ओका भल नजर नाई लागत। हम बहुत तरे रे, बहुत लेकिन नगद आवत रहा भौजी भतवा के संग और आलू। हाँ, खाए बिदत कुल नगदई आए। वही बिदा अब केका बिना तनी सजी आऊ, भतार तो तोहर परदेस बाटई। तो का भा, अपन मनई शौक पूरा न करे? हाँ, शौक पूरा न करे। ये सब इतनी जरियंगरी है ना, आज चूल्हा के लगे बैठ गया, गैस ऐंठ दिन, कहता ही चूकी गया। अब जौने हम चूल्हा फूकी, अब तू सब बनाऊ, संझक तोहार सब एक पारी है, हमार पारी नाई है। ए भौजी, टेंशन जिन ले, हमार भैया सिलेंडर भराए देहेन। तोहार भैया भराए देहेन त तोहे से तकलीफ होए। सोचत होबू कि चूल्हा भौजी मजा करे हो त नगद रहा। हाँ, ई बतिया सही है। बांध लेवा करा ननद रानी बरवा ओरवा, फहराए रहत हू, निक नाय लगत आई। छोट छोट बा, ऐसे अच्छा ना लगता, ऐसे देखा अच्छा लागत। जब ले झटिल्ला न फहराई, देखू, यही मारत हमार अउ देह जरत रहा था। तो नन देख केतना सजत है, त लगत है कुकुरे की नइया। ई देखा, ओठई लाल कई लेत है, लेकिन हाँ, जहाँ जात है त परी की नइया लागत ही ने। का दीदी, हमसे कुकुर है क्या? यही डर के मारा नहीं फंक्शन में ना लिया जाइत। हमें से के देखे, सबे नहीं देखे त। अच्छा, चला बोआवा, लेट होता टाई। ए लसुना, आउ ले आउ। ई लागे बाइन बोआई ले, चार दिन में चली जाई। और काना लेके आवत ले, रहे। और भर के लेके आओ। इनकर त हाथे आए उठा। हाँ, ए उ सासु गई है ना, जैसे उनकर चिगिर चिगिर कौनो चीज के देख कही जाए ना, एक मुट्ठी। अरे हगी पादी नहीं उठावत उठावत तो बूढ़ा इतनी मिर्चू कहिन कि का कही। गिन गिन के लइके आवत हईन। कुल लइके चली आवा, कुल बोआई लेई। दीदी हईन मस्त से कि नाई कुदारी कुदारी मेड़ी बनाई देही। नाही दीदी, बोवे जानत ही नहीं, ऐसे ऐसे कैसे कही जात है। हल्ला। चला हम सब खेते में चली, ला तू फोरत रहा, फोर के लइके आवा। हाँ, हम सब जाते हैं खेते में। कैसे फोर जात है? अरे खोला जैसे छोल जात है। नहीं। जाना कुछ जनतू नाई। खाली खाई जाना थी। हाँ। तो हमार कुल माई कह देत रही, हमें का पता। कुल माई कह देत रही। भुलाई गए का? निउर निउर गेहूं काटत रहू दौड़त दौड़त खेते में। नहीं, हम नहीं काटे जाती, मनई करत हन हमार पापा। तब मनई करत हन तोहर पापा, मतलब हमरे सबे का आए पे ये सब मनई ओनई करब भुलाई गए हन। और तू सभी आई हो तीन तीन चार चार जनी, का करबू, बैठ के खाबू? देखू दुलहिन लोगी, हमार तो बिया भवई रहा, बड़वार रहे, जब तोहने आई गए ना, बुढ़ऊ ऐसे खेते में मनई लगवावई हर एक चीज भी ना। अब धानऊ हम सब लगाई, कटबऊ करी, गेहूं काटी, बोझ ढोई, दवाए त चली रोपी। ए दीदी हो, अब हमसे न करबेंसी कटवावा जाए। तब त एक सरक लेथिन ना। हे दीदी, ताले में का धान इनसे लगवाओ, जने जोंक खूब पकड़ाई। हाँ, ओलियाई जी है सायई में कि ना ताली दे। देर कई दे तू, दे ताली। हम ना देबे, हमार मुंह फोड़ना था तू। एक बार ऐसे और मारे रहू है। अच्छा, कुल यही पंचायत कई लेबे, चल खेतवा में चली हम सबे। हाँ, चला। आऊ, ना उबू घसीट के लिए आई आऊ बई ना। हाँ, आई। हाँ, आऊ। देखत हू दुलहिन, अबई तक वो आइन नाई। हे दीदी हो, तू बड़ी हऊ ना, बैठा, उन्हें बोलाए जाथे, गोड़ देही, हमसे लहसुनो बोई ले। अरे छोटका ठीक है, अब तोहू सबे सीखा, जानत हऊ हम बड़वा रही, अब तू सब छोटवा रहू, हमरे त कुल भगवान सहूर गुण देहन, लेकिन तोहू से सीखल, मान ला बिहान के अलगाइन जाबू, बावन थरिया होइ जाए घरे घरे, त तोहे से एक सहूर त रहई। हाँ दीदी, सही कि नाई? हाँ। अपने खेत की यारी बा, कल के चार ठीम टूका होइ जाए, तोहरो हिस्सा लग जाए, सहूर रहे तुसे त अपन खाई जी लेबू ना। नहीं तो परती परा रहे। तब हमरे भरोसे कहियल रहत जाबू कि ना? सबके सहूर कुल चीज रहे, चाहे करा या ना करा। इही के नाते हम त अपने नैहरे में गोबर पाथे, गेहूं काटे, खेते में गए, कुल चीज कम से कम जानत त न हई। जानत रहे बियाह होइ जाए, का भरोसा, खेत की यारी रहे, करहिन के पड़ जाए। बाप हमार कहे शहर में बियाह कइ देत ही, ऐश करू। त हाँ, उसे 2 साल बाद शहर छोड़ के गाँव बस गयन, त पड़ गया हमरे ऊपर जिम्मेदारी, है कि नाई? गाँव में आई गयन। तब, अउ इहाँ सब जनी है, एनही देखा चूल्हा बारा, ये बई एनही नाई अउतई। हाँ। सोचे रही शहर में बियाह होए। हाँ दीदी, सही कहत रहे। तब, लेकिन कुल सीखे रहे, चाहे कब मुसीबत पड़ जाए ऊपर, जरूरी नाई न कि हर दिन बराबर ही रहे। अब तोहू से सीखत जा, हम ही बैठी है, हम तोहू से बताउब ना। हाँ। बोलावा। अपने उनका बोलाऊ तू काहे ना? हे हो, हे हो, कहीं बोलाए ला हे अपन। हो, इहाँ आवा। ए देवर, आई तनी आवा बच्ची, कुदरिया लेहे आया। उही बरजवा के देखा निचवा होए। तोहार भतरऊ सुनते नाई। अउतउ नाई हन। हाँ, यही ने, तू त हमेशा भतारे के लुगा कहाँ गोड़त बा? आई हियाँ गोड़बा का? तब कहाँ गोड़ी? हुआँ। अरे लाइन से देवर ऐसे गोड़ी दे। ए, बोलाओ ओनहू के, आवे लहसुना लइके तब न बोआए। ए दीदी, हियाँ आवा। ए, तउ नाई है बिना भतारे कौनो काम ना होतइ। चार जने हउ, देखे बदे खाली। हे नदिया गाड़ा त और फुकाई लाए बा। हला ले। खाली तोहार से एक मुँहे बागल चौरा करे लाए। हाँ, गोड़ देबा थक न जाबा, समझा? हमरे पास इतना टाइम ना बा, गाँव में नेवता जात है पूड़ी खाए, चार जने हउ का करबू? अरे पहिले बोआवा त पूड़ी खाई जाए। खेत कियारी बनाई ना, राजेश मसाला खाई खाई का मन लहसुन होए, घंटा होए, हला अपन बोवत जा। इनकर भतार देखा, ये चाहिए हमेशा पल्लू में बान्हे रही भतारे के, और इनकर भतार जहाजे से उड़िए। हाँ, ननद आई हईन हो। हाँ। ए दीदी। का? हाँ, लवंडन के ताका, जहाँ देखू कतौ केहू गाड़ी पे जाता, त तुरंतै झाँकै लगिहीं, कतौ हमार वाला त नाई जाता नैहरे काशी कि नाई? केहू नाई आवत, देखा तो माँ बहिनिये आवत। हम त कहीं नंदोई आवत हन, तोहई आनई, कहिए कि हियाँ के बैठ के खूँटा गाड़े हऊ है। का करत जाए के? ने का? का जइहीं, खिचड़ी उचड़ी लइके जइहीं, लागत इकट्ठा। जानत है खरमास चालू बनत, का जइहीं। अच्छा, एक काम करा, हमरे से कउतई ना, एनहई सिखाई देई, और तू ऐसे लइनी आए के गोड़ी दे, एनहन लहसुनवा नाई दे, बोआई जाई। हैसे। हमरा उहे करे आवत है। हाँ, ठीक बा, करा। हे देख रे, हे हैसे उठाई के बोए। मुँह नीचे गाँड़ ऊपर कइ दे हे। हाँ। एक आधार हम छोलत अही। सरक जो और ओहर, चल। जो रे, तोन्हन ओहर वहीं होरी जो छोटकी। यहाँ? हाँ, एहर बीच में। दीदी करत अहिन, तोन्हन बोए। पहिले कई ले दे। हाँ, बस करा दीदी, अब चोकवाई ले। इनका बझाऊ, अब का बे, बझाए निउरी, थोड़ा पचे। हाँ। अब हे दीदी, चोकवावा। नाहीं आवत हमरे। आए चोका, एक एक बीता पे बैठ जा। खाली गुचुली ही। देख छोटकी लपटिवाई दे ना। हाँ, ऐसे। आवत है तबउ जांगर चोरावत हइन। इनकरे काव ना आई, उते कामे से बचे चाहत हिन। अरे एक बित्ता से नजदीक ही करू, ज्यादा दूर ना रह पावई। सीख ले जब बिहान के तोहऊ सभी जौने बोई ओई ले आवई चाहे सहूर ना। अब बस करा बेहर से। अब ओका तोप देही, उनका आवत कुल, तब यही का? कुल त करे हैं जिंदगी भर। आज ठकुराइन बनत हिन बहुत। चला दीदी बगले से। खड़ी होइके लवंडा जिन होइ जावा करा, जानू न्याय, बैठी रहा करा। ताकत रही। चोक रे चोक। तब से हम छोल देता ही ना। हाँ। हाँ। एक तोहार भतार बा छोटका, कौनो किरिया के नाई ब्या। का करबू, पूड़ी खाबे ते बहुरान है ना। हाँ। जना पूड़िये नाई खाए हन, कबहूँ आँखी नाई देखे हन। घरे कहे होतन बनाई दे। जना रोज मिले पूड़ी। सब खाई ले घरे बनवतू भौजी। अरे चुप रह तू, तोहार भाई ऐसन बान ना, अगर पूड़ी के नेवता पाई जइहीं, हाँ, फत्तूपुर गोना पार कुल डाँकी जइहीं। ए, घरे बनवाए हो तू, हमहू खाए होती। जाए दे तू, तेल मसाला इतना नाई खाई जाता ही। अच्छा भौजी, आज आलू पूड़ी बनाए। हे दीदी, इतना मटिया से तोप देता हूँ है, लहसुनवा दबाई जाए। अरे नाही हो, इतना लोड जिन द ऊपर। हमार चप्पलवा जिन काट दू तू। बची रह जाऊ, गोड़ सोड़ अब नोच लेही। हाँ। वैसे जरत रहथिन देख के ना। तोड़ देही गोड़वई हाथ। तू तो बैठी आउ, तू लगवावे। हम का लगवाऊ भाई? देखा, ई छीलत हइन ने। दू दू ठो हमार देवरान हइन तब। ए त हमरे धसक के मारा मर जइही। बैठ जा। तो हम बैठबे करबे। हाँ, गोड़ी लेवा करा, बैठ जावा करा। लगावा। लगावत त हऊ, तू त लगावत हऊ, हथुआ में ले। हे ननद जी, लाइन से लगा। अरे बहिनी, उल्टा नाई हो। एक नैहरे, एक ससुरे। तबई कहत ही तू सब सहूर सीख ले। इनकर माई बाप कजनी का सिखाई भेजे हन। और लगे लगे। हमरे घरे ठिकाना लग गत तहार सब, एकांतई जातू न, साझई जातू, सबेरा दिया बार चली आऊ तू। माई लोगे। खेतो तक बोए सोई नाई आवत। हाँ, हमरे ये जठान पाऊ की लाज बचावत चली आए। हे दीदी, हम बात कही, हमरे घरे नाई कुल होतई। हाँ, चल एहर आउ तो पान जाता है। एहर बैठ। हाँ, बैठी रहो, हले, एका छोड़ाओ। हे दीदी, तू तो एक दरे बैठ जा, तू उठे के नामे ना ले, तू खसक तू ना। खसकी का कराबे, इतना बोल ले तब खसकब। पहिले खसकिन जाई। अपना जिन लगवाऊ, हीरोइन भई रहू। अरे हम लगवावत है बहिनी। हाथ खियाई जाए ने इनकर। और जवन बोवा में जिन दाजू। दाब देता इन्हें। ओकरे ऊपर बैठी है। नाई बैठी है, ता सबे का आँख हउ का हउ। हे छोटकी, फटाफट बोए दे रे। हट गया, हट गया, सर पर खींची है। दुनिया देश के बोआई गे, हमहिन तो हईन लेट होइ गई है। हाँ। हाँ। और सबके जामू गा होए। तब का ना? जातने दैया गउँवा में टहर आवा। तू सभी थमे अगोरत रहू। का करे हम जाई टहर? अरे, हाँ, फलाने के बोआई गे वा। बोआत ही न। लगावा अगवा अगवा चल के। अरे लगावत ही। खसकी का? खसका तू ना, तू तो उठबे नहीं कर तू। इन्हीं से हमारा ही जरन चापे रहत माई लोगन के। ए, तू बनवा, तू खाना ओना। कुल चीजें करी थे तब आओ। हमरी जान इनका से एक तोपन न डाली त कन्नी क्या होई जाए? जहाँ बैठा थी तबे उठे ना। कहाँ गई आज आपन बुढ़िया, नाहीं देखाता? पता न कहूँ गई होई घूमे टहरे। एक तो उनकर काम हमें खराब लागत है, यही घरे लुक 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 लुक, वही घरे लुक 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 लुक। और अगर एक बात बताई दे बूढ़ा के, पूरा गाँव न जान जाए तो बताऊ। चुगली करे जात होई। हाँ, रही जो रे सरकी। हाँ, नहीं तीन तो खन दे। दीदी, दाबा जिन। जान तहु मोट शरीर। सरकाई ले, सरकाई ले, हाँ। उही मिला दे जौन नोचे होवा ना। कायदे से बोऊ, अगर ना जाम तो समझ लेब कि तोहई ना सुढ़ाऊ। कौनो चीज छुई दा तो नास होइ जात है। दीदी, तोहई बाऊ तू ने। हम बोई देई ना, त इतना मोट मोट जावा होए पियाजी की नहीं है। हाँ, तोहरे मतीन होइ जाए। ऐसे वहाँ, ऐसे, ऐसे पीट देबई। ननद हऊ नहीं तब वहाँ बताइत। हटावा हो, ये भी तू भी बोलाए हो कि? के तोहे बोलाए बा? अपने दौड़त दौड़त आऊ कूदत कूदत। हाँ, जीजा के लियाई के आई रहीन, उन्हें भेज दीहिन, जा हो जा। अउ एको धोती नाई लियाई रहीन रे, कुल हमरे ले ले पहिनत हिन। का करे देत हऊ है? देत हऊ है। नाई लियाई। जना तू नाई देखे रहू आई रहीन, एको धोती लियाई रहीन। का करे लियाई ही, ये देत हू ना पहिने बदे। थोर के बचाई ले। तोहरे भरोसे खाए पिए बिदा होइ जाए। छोड़ के धई लेता ही। हे छोटकी, तोर भतरा कहाँ ग रहा आलू ले? हम नाई जानित। तू नाई जानतू? अरे राम रे, फोने पे तो बतियात रहत हू, छोला लेहे आया, समोसा लेहे आया। अबे आज कहत हन फुलकी लेहे आया एक। काल अपने घरे मंडा आई रहा, जानत हू? अरे हाँ। बूढ़ा हमारे तनी भगती नहिन, और दुनो पतोह इनका नाश करे पे लगी हइन। काल अंडा फोर फोर खाए के दरवाजा के पीछे धरे रहिन छिलका, जानत हू कि नाई? हाँ, जानी मम्मी के अपने हम बताई। और लागत है अंडा खाथिन, बाइन बंडइयस नान के। तू जातू झाँकई क्या? हाँ, अंडा खाई खाई बंडा ऐस होइ जाता हिन, इतनी बुच्ची भरे खाइन। ए दीदी हो, और लहसुनवा निकार दे तू ना। अबे होई दे तू, बोआई दे तू, तोहरे तौर में हम आई चापे, कहि दे धइले त। पहिले धरहिन चक्कर में होइ गइन। धइ ले, चोरी चोरी नाई खइही ने अंडवा में। अच्छा, मेड़िए भुलाओ जिन, ऐसे खींच दू पिछवा ला। हाँ, खींच दीजिए। हाँ, भुलाओ जिन कि भुलाई जाई। रची नजदीक नजदीक बोवा, बिलाइत बोवा, तो पियाज थोड़ा हुआ है, इतना मोट मोट पूजा होए। बोवा। तो नाई है, उ है। और सुना, मोट मोट जौन जवाब बीच बीच उहै बोऊ। अच्छा। जौन मरतंगई मरतंगई बोका जिन बोऊ। हाँ, नहीं तोरे नहीं मरतंगई मरतंगई होए। कहाँ गइन तोहर माई हो, चुगली करे तोहरी की नाई? माई गई बाजारे। बाजारे गई है। मोरे माई हिप्पी निकारा तई समारा तई। हाँ। गिरी न जाए कट के। जीजा बुढ़ाई गए हन और ये इनकर देखा मेंटेन है एकदम। और वो तोन फुला के बुढ़ाई गए हन अब हाई। और का तोरिक नहीं है, हम हो जाई। 70 साल का बुढ़वा लागत हन। हाँ। तू तो यार धाई धाई खसकाई ना आवत हूँ छोटका। अच्छा रुका, एक मेड़ी हम बोई, देख लिहू ना पियाजी ना, हइसई, हइसई होत कहू। हाँ, हटा सरका। मतिन होए उ। पीछे हटा। हट की नहीं मार देही। हाँ, धोंक देही अब हाँ। देखत रहा अब कैसे हम बोइत है। तू सभी तो जौनई माता नहीं धई धई मसा की देता हूँ। देखे, मुँह बगलिया भराई जिन जाऊ। तू तो इहे मनावत हूँ। भतार गाड़ऊ। ऐसे गिर जा तू, मजा आ जाए। हाँ, मजा तो है आई जाता ही। तू मर जा, तू सुते रही, खाई ले तोहार। कुछ न मिले। कुछ न मिले। नहीं मिले। आ बहिनी, का चाहत हो, सही मर जाई? और का ना? का लेबू मर जाते? अरे बोनिया खाए। ऐसे ही खा ले। बनाई दे। ए, तोहरे त आवत है सहूर बा बना। हाँ, हमरे त कुलई आवत है। ई बतावा, तोहरे का आवत है? खाई आवत। खाली हत्तल खाई आवत हो। हमरी जान दाल बनवई ना आवत होए। ना, हमरे घर तू ही बनवत हूँ ना। हाँ, चाय बनवई सीखे हईन बस। ओतना बनाइल उहइ काफी बा। देख रही छोटकी ऐसे बोल जात है। रोज रोज चाहिए सासु ससुरे के चाय बनाई के पियई ही। हे छोटकी रे, हमार पेट दबत रे, गैस खुल जाए, बहुत जोर से आई बा। ए दीदी, बैठा, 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 नहीं तब वहाँ उड़ी जाबे हम। तो नन बोग ना। हाँ। काहे के वहाँ पोपा कई देब, खेत है जानत है। हाँ, बैठ जाए खेतवा। हाँ, खेतवा त नाई, पिढ़वा आधा धस गवा बा, उपार उपार पछरावत ही कब्बई के। बची रहो, देखू पूरा ना धस जाए, नहीं तो नीचे बैठ जाओ। या तोर झुमकवा पहिन लेहे हईन। तू लहरावत कहाँ हईन। गऊ हो? तोहरे में के हमहू खरीदे रहे भौजी, हमार गौ खुआ में रहा, उही में से पहिन ले। उ तो देखा बना हमार कहाँ बा, तोहार कहाँ बा? देख लू। हे दीदी हो, हमार कहाँ साड़िए पहिने हऊ? अरे छोटकी, वही डरवा पर हमके पहिन ले, ई नहाए रहे, कुछ ना मिलत रहा। आपन साड़ी ना लियाऊ। हम तो अचानक से आ रहे, हमें करे हे टेपरी, तो का वहीं का आपन साड़ी देखान है? हमार चूड़ियो पहिन ले हइन है। अरे का करू, तो लाइली में चली आए, अब तीन चार जनी बाहू, तो तहरे सब एक बदल बदल पहिनब। हाँ, लेकिन उनका मोटका हाथी के ना होए हमरे ने। उनकरे ने पहिनब, तहरे दुनू जने पहिनब, ब्लाउज हो जाए है। हम आपन ना देबै। हमहू न देबै। नहीं, नहीं मांगत है, जौन रोज पहिने तू डरवा पर रखी रहा, तू वही पहिने। हे देखा, हाथी गोड़ा कहत हऊ, अउ हमही न देइ लेइ तो तहार ठेकानउ न लागइ नैहरे में। अरे भौजी, त इतनी मोट के है, कैसे तोर ब्लाउज हमई होई? भौजी, भौजी करे हइन, लेइ खोए त भौजी, ओकरे बाद देखा आड़े आड़े मोटका हाथी कहत रहथिन। एक काम करे, करे न जात के देही कुछ न जिन दू। हाँ, न देब त तोन्हन जुड़वउबे। हऊ वाली सड़िया दई दू। उ नजर चली गई तहार? जौन जब उनहिया पहिन के आई रहू, इतना बड़े बड़े कनवा में उहे दई दू। बस उही तहार नजरिया ही बाटई। ललचाइन थबई किहिन। हाँ, अरे हम करिये ब्लाउज पहिने रहे, एव कहत हन हमहू सियउबे करिये ब्लाउज। के जान उहे न चोराइ ले। फूल बाहिस के अभी। हाँ, तब का न, कॉपी करत ही ने हमार। बची रहू तू। हाँ, हम करीना कपूर की नाई लागी था, त ए हमार कॉपी कइ के सोचत ही ने नहू लगी ही। हमई हाथी ना होई। ई ना जानता ही राखी सावंत लागत ही सज जात ही त। हाँ। चला बहू की है कुल होए भसड़ाई। ए, पियास लग रे, एक घोट पानी ले आऊ ते। जा पी ले तू। जा पी आवा, एक पछर, पछर। तो सब लिया, लिया। लेकिन एक बात बा, दीदी बड़ा मस्त मेड़ियावत हिन रे। हाँ, इनका धोतियो गंदा कहीं आवत हिन। धोई ही ने, धोई ओई देही का चारों चार के। हाँ, बोवा, मंथरा, जैसे बताए रहे वैसे बोवा। ये नहीं चूड़ी हौ लाग। बड़ा बड़ा बिन बिन हे कुरई देते काहे नहीं में? कुल कुराऊ। पलट दे झिल्ली। दीदी हो, तार हथवा बड़ा, तू बहुत न। बड़ा बाटे, सरगक नाई पावत ही, नाई देखत हूँ। ते का करे इतना मोटाई गई हूँ, पचे तनी पच उच जा। हाँ, मोटाई गई है, त ये तोहे से एक पीड़ा बाटे, तब तो बने बने देत ही, दुनो बेला न रौचत हूँ। हे भौजी, का खात है, मऊ तनी खिया देते, मोटाई जाती। हाँ, उ जवन चीज खाई था ना, उ तोहे न बतउबई। बताई दे तू अची, एक महीना में हमहू तनी देहे ओहे लागत, हमरो मोटाई जात। हमरे ससुरो वाले कहते, "अरे हाँ, भौजइया मोटकी खिया रे, तबे मोटाई ये बे।" मोटाई जात उतना गदई रहा, कम से कम हमहू मोटकी कहित। उठिन न पाई हैं। हाँ, अउ हाथी सोई जातिन त हमहू कहई खोई जात ना। अरे रोज सबेरे काजू बादाम खावा करा, अउरी का खजूर जवन नाई होतई, उ मूंगफली, ई कुल पीस के पेस्ट बनावा करा दूधे में नाई के, पिया करा, अउ चना भे के, किशमिश भे के सबेरे खावा करा। ए भौजी, तनी एक महीना खियाई। अरे बाप रे बाप, ई त हमही के। अरे यार, गरम पानी पी पी मोटा नहीं हम। नून अउ पानी। नून पानी नेबुआ गार के। अरे सब कहत नून पानी से मनई गलत है हो। नाही, हम मोटाइत है। ए बगल होई जो रे, यहीं ओरी आई जो। यहाँ राउत। दहाजत अहिन, रुक हम पछरत अहिन। देख दहाज देत अहिन। लेसुनवा दबाई जाए, जम्बो न करे। हटा बहिनी, पीढ़ा सीढ़ा हटाई देत अहिन। बैठ जात ही ऐसे ही। सही कहू, हटाई दहू, सही करू। ला, बोआ फटाफट। हे बोआ रे, चली जल्दी से। इहे करे बा का? रात भर। हाँ। खाना वाना ना बने का? खाना काहे ना बने? बनाउब ना। बनाउबू, आज तू बनाउबू। इनकरे हाथे के नीक लागत है गोभी के सब्जी, पीस के बनवत हिन गोभी, बुकड़िया नावत हिन ऐसे पलटा पलटा चोक चोक। हाँ, हम वैसे ना बनाते, हम तो आलूइयो पीस के बनाई थे ऐसे, ऐसे। हाँ, तबे तोरे हाथे केहू खाबे नाहीं करत। तबे भगवान तोरे से ए दुल्हन, एक हेंगे बोई दे, एक हेंगे बोई दे जानू। माई नहीं त इतना दूर दूर बोवत हू। तब कैसे बोई? बिचवा में एक खौर चोक। बुढ़ाई गइन, सहूर नाई बा बगलिया वाले में। हेया, हेया। हाँ, या देखा। चोकिन नाई देखावत है। भाई के उठा लीन, चोकिन नाई। एनहुक सहूर नाई ने ना, कन्नी कैसे एनकर सग बीते। मरवावत है, अपन हाथ देख बैठी। खाली ये सब छुआवत है, देखा। इनके सबक सहूरे ना तोरे संगे रहत ही। तू तो कहो, "अरे बहिनी, बहुत सहूर बा हमरे देवरनियन के।" देखाई के कुल। देवरनियन के। वो कह दीन दुनू मिला हमरे आगे। चोका। तू तो कहत रहू हमरे नंगाई बा है सहूर। खेतवा में आई जाऊ, बौराई जाऊ का? तबौ त करत है, तोरे सबकी तरह तबौ नहीं आवता। चला बोआ, पीछे हट रे दुल्हनिया। आज तू सब पियर पियर पहिने हऊ। हे, ओइसे लागत मटिमंगरा होता टाइ, कुदारे से खोदत हईन। हाँ। लियाऊ हरदी क छाप मारी पिछवा पाक से। नहीं दीदी। मजा आ जाए। तू 5051। हाँ, तो गरियो गाऊ, बिच्छी मारे से उहई। अंडा एक बंडा वहाँ बोलत त बुरा लगी जाए। दीदी। हाँ। मोटका। कैसे मोटका कहत हो हमरे दीदी के? बोलू जी, बोआ, हाथ धइ गाले बैठी हो, बोआ चाहे उ बेचारी बता गई है, बोआ। एकरे सहूरई ना आइनत का बोई, कम से कम देख तौ। कथा सुनत ही। खाली लड़कियां पैदा करे सीखे अब अपने माई बाप से। पैदा करके छोड़ी बावंटवा, कुल चिल्लर पार्टीवा, कुल घूमत हन। तहू ठवाए हो 10-15, ठीक? हाँ, त 10 ठवाए है। हमरे खाली तीन बिटिया, एक बेटवा हन, बहुत ऑपरेशन कराए ले है। तोहरी के न्याय नाय, इनकर त ऑपरेशन कराए रही न, ऑपरेशनवा तोर तोर कुल होई जात हन। बस कर रे छोटकी, बस कर। हे। पेटवा फार नहीं आता है, मर जाबे। बस त करते ही है, बंद करवाई ले, अब का कहता हुआ? हाँ, हे, देवर पूड़ी खाए चला जात है रात बिरात, तब मार लड़किया होवाए के धइने आवता है ना। हाँ। इतना गजब टाइम बा। अरे 7 ही बजे लई भीतर आत है। तहुत भीतर आई जात हूँ 5 ही बजे। अरे हमार त कौनो काम का नाई है, जानू कि नाई? हाँ, इनकर बस खियाए ले उतना ही बहुत ओ त कौनो किरिया के नाई है, उनकर जियरा ही जानत हो, कौनो किरिया का। भाई के इतना उल्टा पुल्टा बोलत हैं। हाँ, और का? हे दीदी हो, अपने घरे कब जाबू? हम अपने घरे खिचड़ी बीत जाए तब उहे कुल ले देख जाब हो। का करे सलान हो? तो खिचड़ी न पठाई जाए। हाँ। ले जा संगे तो जिन पठौने। देखो। नहीं। खिचड़िया बीते जाब है। इही रहबू तो ना जाए। इतना नान नान छोटकी जिन बोउ रे मारा मारा। इतना बड़ा बड़ा बहुतू नहीं है। माँ गोड़ पिराए लग, रुक जो। कहत पुतिये बोई दे एक ठे। तोहरे सब एक भगवान देख ले। जल्दी जल्दी बोई ले जे जानू, संझा होता टई। संझा हो गया, हमार करिया पिराए लग, फोन आवत है, हम जात है, हम बोई बोई ने, हटा, हाँ, इनकरे भतारे टाइम I गया ना, फोन आए, अब लइके बाथरूमे कोरी धाय भगही, धाय छते भगही, धाय अब जइही। 10-20 सहवन भगही। तब का न? दूर दूर भागत ही। अरे इतना बतियाथिन कि का बताई। अब अच्छा तई बताओ, बियाह होए के बाद मनई इतना बतियात भतारे से? कनी का बतियाथिन इतना देर इतना आशिकी झाड़ा के बात, चली जाए भतारे के लगे। हाँ। मन नाई लागत आता। कनी का करे हियाँ आई है? हाँ। जाई अपने बूढ़ा के बनवाई खियावई। अरे कान भरत होई भतरा के ना कि कमाई कमाई हमई भेजे, बूढ़ा के जिन दिहे, और यहीं अपने माई चढ़ाई ही कि करी माई भौजी लोग से लेते कि ना लेते पैसवा। हे, हम सब एका पगला नहीं बोई न आवत ही, जितना खाए के उतना बोआइन गया बा। हाँ। चल हमने चली। हाँ तब का ना, अबे बर्तन सर्तन माजे के बा, चला घरे। हाँ चल, कुदार लई ले। तोर भतरऊ पूड़ी खाई गा होए। आ जावई ने, इहे कुदरिया उनकरे गाड़िया में नाई देहे, सही होई जाई। ले, सही बतावत ही। चला, चल। चला, उठा, उठाई जाई क्या? नाही, हम उठ लेबई। इतनी कमजोर नाई है। या, एक है, चोक दिहिन, पूरा गोड़ दिहिन, तोपिन है ये नहीं माई लोगे। अब एका तोपी देई माटी से। के नहीं सेक सिखावई।